कहा, पता नाहीं कौन जादू कइ गयो है। जब तक तुहसे दिना भरे में 10 चक्कर बतुआए नाहीं लीत है, जब तक जियरे नाहीं लागत है हमार। भैया, हम बिटियवा ना होई, बिटियवा यह ही, इन्हें देखो। अब्बे मार के तोका ही मारी डारब, बताए देत है। तो भौजइवा का ताकत रे? भाभी। आए बहिनी। अम्मा कहाँ गई? अम्मा? हाँ। हम्मे नाई पता है बहिनी, कहाँ गई। पूरे गाँव हेर डारन, पाएन नाई कहूँ, कहूँ गई बर बजारे का? हमसे तो नाई बताइन कि हम बजारे जाइत हन। सुबेरा में से उनका देखेन नाई हम, उनका मोबाइलियो बंद आवत है, पता नाई कहाँ चली गई। ना होए बहिनी, चार्जिंग वार्जिंग मोबाइलिया में है। यह देखो आवत ही। कहाँ गए रे अम्मा? भैया, अम्मा बहिनी बड़ी दूर चली गई बा। और तोहार मोबाइलिया काहे बंद बतावत है? मोबाइलिया में एरोप्लेन लाग जात है अपने से। अपने से कैसे लाग जात है? लगाए लियत हुआ वो। देखो मोबाइलिया कितना टूटा है, का करे लगाए लेते अपने से बंद हो जात है। ठीक है, कहाँ गए रही तू, एका बताओ। गएन रहा बहिनी लड़का हेरे, अतने दिन से हेरत हेरत परेशान हो गए, अब जाए के एक ठाई मिला है लड़का। तब लड़कवा कैसा है अम्मा, देखी हो? और कैसा लड़का? तोहार शादी करे खातिर। हमार शादी करे खातिर? कवन जरूरी है अभी अम्मा शादी वादी करे के? अभी रहे दो, 3-4 साल ना करो। बहिनी तब करबे ना करी, बैठाए रही कि गाँव समाज ताना मारे कि बिहावे नहीं कर पावत ही, बैठाए ही, इतना उम्र हो गया है। इहे हरदम कह दियत हू, बस बतिये हमार खत्म हो जात है। अम्मा, ई बताओ, लड़कवा कैसा है? दुल्हन ना लड़कवा देखेन है, ना ओके घरा देखेन है। एक जने रिश्तेदार रहे तो बतावत रहे कि अपने लड़का है, ठीक है, और घरा पूरा बढ़िया है। ठीक लड़का देखियो अम्मा। हाँ, हाँ, ठीक है लड़कवा। हाँ। देखियो दादा, दरुहा सरबिहाना मिल जाए। बतावत तो ठीक है कुल, जे बतावा है तो ठीक है लड़का, अब देखब तो पता चली का। पहले लड़का देखो कैसा है, ठीक है? हाँ, हाँ। बहनी, लड़का पसंद होई तब किहो शादी बियाह, नहीं तो ना किहो। तब कैसे कहिए भाभी? ठीक है, दुल्हन सामने देखावा जाई। दुल्हन। हाँ, अम्मा। सोमवार का कहिन ही कि अइबे, लड़कवा कहे लेके अइहें। ओकरे बाद में घर दुआर बढ़िया से साफ सुथरा राखियो और सफाई उफाई कर डारो बहिनी। चलो, कुछ बनाए लो, कुछ खाए ली, भूख लाग है। तो अम्मा कही हो, ठीक है, घर कुरिया बढ़िया से चिक्कन नहीं। और दिखाई दियो, फिर देख लेन, पसंद हो तो कई डारो पानी। बहिनी, जो बनाए ले, भूख लागे। दुल्हन, तुम जाओ, बैठी हूँ दादा, भूख लागे। तू हल्का आराम कर, हम रह जाइत। बनाए ना ली, पास्ता बनाए रहन, चाय बनाए रहन, तू रहबे नहीं की तो। हाँ, जाओ, हाली से निकालो, हमारा पेट भर गया। अब दुल्हन, पानी डाल बेटा। लाइत है, बैठो। आओ, आओ, पूरे गाँव तोका हेरेन हमार पूत, पूरे गाँव हेर डारेन। कहाँ रहे हो? बगिया में यहाँ बैठा रहे, वहीं सब ताश खेलत रहे। ताश खेलत रहे हो? मने सब खेलत रहे, हम देखत रहेन खाली। तो तू हम देखत का रहे, तू का जुआड़ी बने ख हो? सीखत रहेन कब। दबाई दे, जुड़ते मुँह दबाई दे। अब जान लियो, 1 मिनट ना लागे, सट दे ऊपर। जब मुँह दबावे के रहा, गटई दबावे के रहा, तब का करे पैदा किहु रहो? ए, जबानबाजी कर, जबानबाजी कर, जबानबाजी करत। तो मने अपन है तो कहा था। हम बाप होई और तू हो लड़का। हाँ, तो ओका तो हमहू जानित है, दुनिया जानत है। तो वैसे रहो। तो वैसे तो हन। वैसे हो। हम बाप बने, मने हम बाप बने के कोशिश नाहीं करीत है। करबो ना किहो। हाँ, तो कौन ठीक है, अबहीं ना करो, शादी ब्याह हो जाई तब करो। नाही बप्पा, तुहका बहुत मोहाइत है। मेहरारू कहे से तुहका मारब ना हम। हो, ससुर पहले प्लान बनावत। मार दे, फूट जाबो जुरते। हमार बात सुनो ध्यान से, कान लगाए बढ़िया। कान लगाए हम, बताओ। ई जौन दाढ़ी वाढ़ी है ना, ई सब जाके हटाओ। ई ना होई पाई, आजकल का फैशन हुआ, हम दाढ़ी रखाए फैशन दिखावे खातिर, ठीक है? फैशन? हाँ, दाढ़ी ना बनवाए पाइब हम। पैंट उतार सारे, उतार। नाही तो पैंट अरे उतार सारे, उतार। ई पैंट उतारे वाला फैशन ना होत है। फैशन गांड खोल के जब चलबो तब माना जाई फैशन हुए, ठीक है? हाँ, तो चलत रहे जब ओकर ट्रेंडिंग चलत रहा तब बहुत पहले है, ऐसे देखन ना है पप्पा, ऐसे जिंसिया हियाँ पुठवा तक लटकाए रहत रहे, लेकिन कुल का वो हुआ था ना, ट्रेंडिंग हुआ था, तो तू ना जान पाइबो, भाई पुरानी आदमी हो। हम पकड़ दबाई देब जुरते, का हो जाबो टे, का हो जाबो? टे। हाँ, तो यका सब हटवाए दियो। हम हटवाए ना पाएब, ऐसे सेट करवाए लेब, सेट। अरे समझा करो। चल सेट करवाए ली है। हाँ। तो और? सोमवार के कहूँ चले क? कहूँ मतलब कहाँ? तोहरे फुफ्फा फोन किहा रहे। हाँ, हाँ। ओकरे बाद में हाँ बताइन ही हमसे कि एक ठो बियाह देखे जाए का। अच्छा, मने असो हमरे पिछवाड़े हरदी लाग जे लागत है। हाँ, जवन नोक बनवाए हन बच्चा ना, जैसे खच खच ऐसे कोचा जात है ना बड़ैलवन के, वैसे तोहरे हम कोच दियब। ई का है? नोक देख, नोक। जुरते पेट फाट जाई। मतलब अपने जुगाड़ में हो का? अब बदतमीजी ना है। काहे मतलब हमरे ये है कि लाग जाई हरदी, हाँ। तो इतना उछर माछर ना हो। अच्छा, ठीक, ठीक। ठीक है? और लड़की देखे चले के हुआँ शाम सुतारे से रहो। ठीक, समझ गए, समझ गए। समझ गए ना? समझ गए। समझ गया, अबहीं इतना बड़ा होइ गया है, इन्हें हरदम समझावे के परत है, छोटवर के लड़कवन निहाय उलू उलू करे के परत। अरे, हमें सारे गाँव भरे में हेरो तब मिलत हैं। हे भाभी। आए बहिनी। कही थे खाना में कुल चीज होइ गया है, दाल होइ गया, चावल होइ गया और सब्जी होइ गया पनीर वाला। ई बताओ और का बनाई ली? बड़ी खुश हो बहिनी, का बात है? वह देखो भाभी, घरे नात बात आवत ही ना, उनके सेवा ना करबो तब का होई? नात बात आवत है कि तहरे वहीं आवत है? मजाक ना करो भाभी, बताओ का का बनाई ले, और ई बताई दियो हमें, पपड़वा नाई मंगाए रही हो? अरे तो बहिनी, अब हव आई जाई और का? हाँ, पूड़ी और पापड़ गरम गरम छान के दिया। अरे ठीक है भाई, तहर शादी नरान है साई, देखे आवत है सभे। हाँ, हाँ, ठीक है, तो ठीक है, खुश जा। तू ना रहबो तो का हम रहबे? तोहार मजाक करे का आदत ना जाई भाभी। अरे बहिनी, अब काउ कही, तहरा राजा जी आवत है ना, यही से शरमाई गई। बहिनी। का अम्मा, बहुत गर्मी लाग गए। गर्मी तो है ही, खाना वाना कुछ ना बनाओ, गैस फालतू में खर्चा ना करो। अब खाना बन गया तब का? खाना बन गया तो कौन बहाई जी, खाना संझा खाई ले जी, ना बनी संझा। मने बात का हवे, लोग ना यहाँ का? बात ई है बहिनी कि जे देखावे लइबे रहे सथवा, उनके के यहाँ भैंस बच्चा दिहिसे, तो कहा था अगले सोमवार का आए। हे भगवान, तो बच्चा दिहिसे के मर थोड़ी गा है कि कैंसिल कर अरे तब घरे काम रहा, रुक गया, अब अइबे ना करे, तब बताओ का करा जी। चलो अगले सोमवार की व्यवस्था करा जी, अब का। इतना कुल खाना पीना सब बनाए रख उठा तब। अब नुकसान तो होबे के, लेकिन का करबो, बाहर थोड़ो जाई, खाई लिया जाए। ठीक है, और का अम्मा, गुस्सा लाग इतना गर्मी में। गुस्सा तो लगता है बहनी, अब का कही, कुल अपना व्यवस्था किया गा, ना आए। ठीक है, और का। ठीक है, तो हम जाए थे। जाओ, हमरे गर्मी लाग है। या देखो, हैंडल यह रखा है, पूरे घर मा हेर डारिन ही, सही जगह फेरबे ना करी। अच्छा ठीक है, रख दियो बप्पा, अभी खेत ना सींचे जाए के है। और ये बताओ, मने ठीक ठाक लागित है हम तैयार? तैयार हो? हाँ। कहाँ जात? कहाँ जाई थे? हाँ। चले ना है, सदिया देखे? ओ सोमवार के जाए। ये का है? तोरे फूफा के यहाँ भैंस बच्चा देहिसे। अच्छा, बुआ सेउरी में यहाँ ही। ते कितना हरामी है रे? हैं? कितना हरामी है ते? हैं? बदतमीजी ना है ना, मार दे, कनपटा जुरते फूट जाई। 64 दांत बहरे आइ जाई, फट दे। 64 कहाँ होत है? हमरे गिनत में होत है। तू पढ़े ना गयो रहा स्कूल में, खाली गढ़े गयो रहा। गढ़े गयो रहा। दुई चक्कर तोड़ब ना, तो 32 32 कितना हुआ? अरे ठीक है, बताओ तब काहे कैंसिल होत है? अरे यार, जब उनका भैंस बच्चा दे दीस। तो उनका बच्चा दे दीस, हमरे सब तो ना बच्चा दिहा हम। दे दियो, दे दियो, तुहूँ बच्चा दे दियो। हरामी सारे, जब घर द्वार वहीं जानत हैं, बातचीत वहीं किहा है। फोन से बात करो। असल में का है कि रतिया में हम बड़ी बढ़िया बढ़िया सपना देखेन। क्या सपना देख्यो? अरे अब का शर्म लागत। क्या सपना देख्यो तू? कौन में तुमसे हम बताई? तेने सुधरबे कहा रे? रतिया में यहाँ ना बप्पा। हाँ। तहार पतोहिया। हाँ। हमार हथवा पकड़े रही। हाँ। और एक हथवा हियाँ रखे रही। यार, यार, तू बाबूलाल के नाक कटाए तो छोड़बो सरऊ। हाँ? पतोहिया, पतोहिया, ये सपना मार दे बप्पा, फूट जा बप्पा। तो मने अब छूबे ना करी हम्मे? छुई तब छुई रे, तै अबहिन से सपना सजावत हिस वहाँ। एक बतिया तो बतइबे नहीं किया। कौन बतिया? चुम्मो ले लिस रहा। भाग सारे। हरामी सारे, चुम्मा, चुम्मा तो तोहरे हम लिया। रात में जौन हुआ नींद ना आवत तोहरे ना, छटपट छटपट करत हो ना, दूसरे के सोवे दिया था। आज चुम्मा तोहरे हम लेब रात में, तो सो, तब बताई तू का। पियो भैया, पनिया पिया। हाँ, पनिया तो पिए जात है। अब वो नात बात के दम पा अगर रही तो हमरे आजू ना आए पाए भाई। उन्हें बहुत काम रहत। तो यही पाए हमरे कहन कि आज अपने चलो तो आएन, गउँवा तो जान लो पूछत पाछत पहुँच गए, फिर गउँवा पहुँचेन तब घरा पूछेन। चला आए तो नीक किहा। पियो यार पनिया। पियो पप्पा। यह लंग आ जाओ भाई, यह लंग। ऐसे ना ठीक है पप्पा? कुछ बातचीत करे रही तब भाई तोहरे लगा का करी। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। तब और हाल चाल सब बढ़िया है? हाल चाल बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है भाई। तू खाओ बिस्कुटवा? नहीं खाए। ठीक है, कौनो बात ना है, फिर मिली, फिर मिली। तो अब पानी वानी पिया गया है। जैसे कहत रहन। का कहत हो? हमें तो भाई सब कुछ पसंद है। हाँ, अब तोहका जस पसंद हो बताओ। अब बिटिया से पूछ के बताए, हमें तो ठीक है, बिटियो के देखावे के है। अरे हम बिटिया के बारे में नहीं बात करी थे, हम अपने बारे में बात करी थे दादा। हे बप्पा। का? वही के बतिया, देर होते भाई, कह दो कि देखावे सामान। ज्यादा लबर लबर ना करो, हम बैठा ना, हमें बात करे दो। ठीक है भाई, तो बिटिया के भेज दियो। आए? ठीक। हाँ, और अपन उतनी जल्दी आए। ठीक। बड़ा टाइम में यहाँ पूछो सब। तू का इतना कौन टेंशन है भाई, हम नहीं समझ पाई थे हो। नहीं, कौनो टेंशन नहीं। और छोड़ दे भैया, काहे ते नाक कटाए है सियार, 20 बीघा जोता रहन, हमरे ऐसा लागत है कि कितना बड़ा दलिद्र रहन। वो पूरा पैकेट भर बिस्कुट और तू साफ कर दियो, नमकीनियो मार झरा झर मारे। खाए खरती दीन, रखे खरती। अरे दीन तो कहीं न कि एकदम सुअख लियो सब यार जवन पाओ। नाहीं तो खाए खरती दीन तो हम खाई थे। तुमका पता है पप्पा कि नमकीन भा, बिस्कुट भा, आई जात है तो छोड़ी तो नाहीं है। चाहे जितना हो जाए, लेकिन रहबो दलिद्र के दलिद्र है। अब तुमका अपने आप का दलिद्दरे बनेगा तो बना रहो। बैठ जा बच्चा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खड़ी रह दियो। हाँ। बिटिया ज्यादा सुंदर तो भौजइवा लागे। बदतमीजी ना है, बिटिया देखे आए है, भौजाई देखे ना आए है, हम मार के वहाँ फूट जाई, जोर तो बताए दी। अरे लागत रही तब का। ये साला हमार नाक कटा के तब्बे छोड़ी। भैया, हम बिटियावा ना हुआ, ये बिटियावा यह ही, इन्हें देखो। अब्बे मार के तोका ही मारी डार बताए दी थे। ते भौजइवा का ताकत रे? मन कहत रहा। अब्बे मन कही अब्बे। वो के चेहरवा जैसे हमरे आँखी के समनवा परत है, बच्चन चोंगी लागे लागल। समझो? तो बिटिया तो हमें ठीक ठाक लागत है। बिटिया देख सारे बिटिया। ठीक। ठीक है? पसंद है बहनी लड़का ना? पसंद है। ठीक है। पसंद है? हाँ, पसंद है। भाग सारे। समझाई तो कुछ हो। एक काम करो बच्चा ना, अब जाओ तोहरे घर मा, आए? ठीक है, और का? हाँ, जाओ ना, ये साला कौनो दूसर कांड कर डारी। तो बिटिया देखे आई से तो यहाँ भौजइवा का ताकत रे, हम कसम से बताई था, अब खदेरू तुहार हम बलि चढ़ाई देब अब। समझ नहीं पाओ तुम। हाँ। देखो, हम बिटिया देखे आए हैं। हाँ। तो उनके भौजी हो तो क्यों बिटिया हुए? आखिर बिटिया हुए ना। ये साला। तो वही देख लें तो का? कोई देखा थी, देखा थी, देखा थी, वहाँ पे बूढ़ा हमरे। वहाँ देखा थी। तोहरे बूढ़ा? अरे मने हाँ, ठीक। कोई ना। हाँ, ठीक। आवे दियो भाई। अरे आओ भाई, कहाँ रह गए हो? कहाँ रह गई भाई? पप्पा, का ताक झाँक किया? का ताक झाँक किया, हाँ? हाँ। अरे हम भाई ताकी थे कि आवे फट दे बातचीत होए, चला जाए। आओ, सुकून मिला। तब का कहा था, बिटिया पसंद है? बिटिया हमें बिल्कुल पसंद है। अब बिटिया का हमें भाई परिवारो पसंद है सब। हाँ। तब पक्का समझी रिश्ता? पक्का है, हमरे तरफ से बिल्कुल पक्का है। आए हो, पक्का है ना? अब भाई तो सब कौनो दिक्कत है ना है। पक्का समझी हम? हाँ, बिल्कुल। अरे, जैसे हम तुम्हें देखे ना, जैसे जान लो पक्का कइ दिया ना भाई। का कहा तो हमें देखे रहा? अरे भाई, जैसे महतारी के देखे तो जान ले बिटिया देख्यो, काहे कि जौन मेर हीरा निहायत महतारी, वैसे हीरा निहायत बिटिया। वो तो बतिया ठीक है, लेकिन जब गलत कही तू। का? घर देखो ओसारे से, बिटिया देखो सारे से। तो जब तोहरे सरवै ना है तो का देखी? तो महतारी से कही हो। हमार मन। ठीक। हरामी सारे, यहाँ हमार बाप बनत। तो हमें रिश्ता मंजूर। तब दिन ठिकाना रख दिया जाए। कौनो दिक्कत ना है, जा मर मिठाई लाओ बाजार से, जैसे और ओकरे साथे दुई पैकेट नमकीन ले आयो, बड़ा वाला। ये का करे? अरे जैसे तीखा हो चाहे भाई, सगुन। तीखा हो चाहे मीठा हो चाहे। सब मीठे रहत है। ज्यादा ज्ञान ना बताओ, हम जितना बताए उतने। थोड़ा लड़का चिबिल्ला है ना, बुरा ना माने इस बात का। कौनो दिक्कत नहीं है। हाँ, जैसे बिटिया से कुछ बतवावे हो? बिटिया से ना, ओकरे भौजी से बात हो जात तो ठिकाई जात। अरे समझत ना है, जैसे नंबर वंबर लिए करती। इस कही। तू घरे चलो, तू घरे चलो, तब बताई तोका हम। वो गड़ासा से काटब ना, जौने धार ना होई, खाली छटपटाबो बकरा निहाई। कहा ती रहन ना समधिन। समधिन कह दिन मलकिन का। अरे, कहना कि लड़कवा जाए के बतवाए लेत, बोल लेत भाई, तो लड़कवा कहत है, ओके दिक्कत ना है। बिटियो के नंबरवा अगर होत तो देवाई देती भाई, बातचीत आपन कइ के वही में मामला होइ जात। बिटियो मोबाइल नाहीं चलावत ही, समधी मा पतोहिया चलावत ही। बिटिया नाहीं चलावत ही? मोबाइल हम देते तब नहीं। नाहीं दिक्कत है। जवन रोगी चाहे वह वैद बतावे। तो दिक्कत है नाहीं है। भौजी के नंबर मिल जाए, कौनो दिक्कत नहीं। ठीक है, तब ले लिहा नंबर का। तो देखो, जैसे कहे मतलब हमरे ई है कि मोबाइलिया तुहूँ चलावत होबो। हाँ, हाँ। तो आपन नंबर हमें दे दियो भाई, जैसे कौनो बातचीत करे के होई तो हम ही तुही गार्जियन हन। तो सही बतिया कहा। हम ही तुही बतवावा जाई। और बाकी ठीक है, दे देबा का। बिटिया से बतवइहे आपन। ठीक है? ठीक है। तो बस वह ले आओ, नंबर ले आओ, बस चल दिया जाए हमरे सब, ठीक। और सब ठीक है। कहाँ रह गई भाई? आओ, आओ। हेलो बाबू, यही मैंने दोनों जन का नंबर लिखा है। ठीक है, तब चला जात है। और पंडित जी से अपने तुहूँ बतवाई लियो, हमहूँ बतवाई लियो, जौन दिन ठिकाना भाई सही बैठी हुआ है, रख लिया जाए, आए? ठीक। हाँ, ठीक। चलो हो, ए। चली? हाँ, चलो। चल बाबू, हलंगिया रस्ता है। नाही, तहरे वहीं ना आए हैं। कहूँ गई हैं। वो तो हम जानते हैं, तू हमें देख्यो रहा ना, तबे हम जान गए ना कि तू हमें पसंद करत हो। भैया फोन करिन भाभी? हाँ बहिनी, तारा भैया से बतवाई था। ठीक है। सुनो बताई, तहरे में आई गई हैं, ठीक है? हाँ, बाद में बात करा जाई। ठीक है, ठीक है। हाँ, कहा, पता नाहीं कौन जादू कइ गयो है। जब तक तुमसे दिना भरे में 10 चक्कर बतवाए नाहीं लीत है, जब तक जियरे ही नाहीं लागत है हमार। का कही, तोरे बिना मन नाहीं लागत है। याओ ना, कहा तो कि आओ, आई टहर जाई। ठीक है, और का? कैसे बतवात रही अम्मा? तोरे मामा के फोन रहा बहिनी। मामा के फोन रहा? अच्छा, का कहत रहे? अरे वैसे हाल चाल लेत रहा, कहा। अरे कुछु नाहीं कहा रहन, पैसा दे दियो, बजारे जाए के मन कहत है। का लेबा? वैसे चाट वाट खाए के मन कहत। अरे तो अबे हम जाबे टहरा टहरा से लेबे, का करे को उतना दूरे जाबो बजारे? ठीक है, और का? अम्मा। का है बहिनी? तनिक भर मोबाइलिया लाओ तो। मोबाइलिया का करबो? का करब? हाँ। लाओ तनिक ठो पिक्चर देख ली अम्मा। ई मोबाइल हम छुए नाहीं देख, देखो तो पूरा मोबाइलिया टूटा है। तो हम कहूँ तूर दिया भाई, ना, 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 गिरा तो टूट जात, मोबाइल नाहीं दिया जात है लड़कन के यहाँ। अब हम लड़का नाहीं, बड़ी होइ गयन है। मोबाइल नाहीं दी तो खराब होइ जात है मोबाइल। आखिर ये मोबाइल काहे नाहीं दियत ही? पहले मांगा रहन, तुरंते दे दियत रहे। एक हफ्ता से इनसे मोबाइल मांगी थे, दियत काहे नाहीं? हमें लागत है कुछ उल्टा सीधा बात है। और एक बात हमरे नाई समझ में आवत है, भाभी दिना भर पता नाई बतुआवा करत ही कहाँ, और एनहू दिना भर बतुआवा करत ही पता नाई कहाँ। भैया तो इतना फोन नाई करत रहे पहले, और बप्पो हमार इतना फोन नाई करत हैं। हमें तो कुछ गलत लागत है। अब का रे, तो यहाँ बैठी सोगान? ना भाग के घर मा? मोबाइल नाई देत हो तो गुस्सा लागत हो। तो मोबाइल ना दे पाई हम, जाओ। तब तुमका एक लोटा पनियो न दियो, न दियो। बैठी है हमरे लगा पहरेदारी करे। कही थी कि तोहरे बगैर हम ना रह पाए। अरे ठीक है यार, यही लागे हम आई थे, तू काहे परेशान हुए? तू का वो जंजाल में हम थोड़ी छोड़बे यार। बिलगात ना है रे सारे, आय? बिलगात है, और तोहरे नहीं बिलगात? कहाँ बतवात रही रे? तू कहाँ बतवात रही? अब तू हमसे सवाल जवाब करबो? वाह लियो। हमसे सवाल जवाब करबो? करे के परी बप्पा, ठीक है। भाई, आज के 10 दिन पहिले तोरे मोबाइल में रिचार्ज नाई अटत रहा, अब आज के डेट में यहाँ रिचार्ज खत्म ही नाई होत है। तू का कवन दिक्कत है भाई? कहाँ बतवात हो? तू कहाँ बतवात हो, हमेशा बताओ। तोहार मोबाइल बिजी कहाँ रहत है? हरामी साले, तू बाप का अपने चूतिया बनावत हो। दिन भर बैठ के यहाँ वहाँ कचर कचर, जब तोहरे फोन लगाओ बिजी बतावत है, बस बिजी, बिजी। हमार तो दुनिया जानत है। दुनिया जानत है। हमार बियाह सही भाई तो हम बतवाबे करब। और पछलहरा 3 बजे तक वही बिस्तरा में है, चदरा के अंदर घुसर के कूँ कूँ करत है, तू का पता है कि बप्पा